अगर हमरे घर वाले एह मेर अत्याचार ऐसे करत रहिहैं ना, हम सोच लिए हैं कि हम घर दुआर छोड़ देब। काहे? अरे माने अगर एक दिन तनिक दुइ रोटी ज्यादा खा लियो, त कहीं खाइ लियो, खाइ लियो। बाप महतारी के कमाई पाए हो, खाइ लियो। जब अपना कमाबो तब पता चले, एक रोटी कमै खाबो। बतावा, केहू एह मेर बोलत है, जैसे उन लोग बोलत हैं? अब उनके लोग के के बतावे? अरे हम कहत हैं कि जब हम कमाब तब खाब, न कमाब त हवा पी के रहब। अरे भूख प्यास बिना केहू मरत नाही है। अरे गिद्ध के मनाए डांगर थोड़ी नाही मरत है। और कहीं दुइ रोटी कम खाइ लियो त कहीं हाँ हाँ जाओ जाओ, नानी तोहार बनाए के रखे होइहैं, तो कहाँ से हमार खाना तोहरे नटाई सरकी? अगर सोचा कि एकाध बाल्टी पानी से नहाए ली बढ़िया से, तो कहीं इतना नहात हो, सजत हो, अरे कहाँ जात हो? अगर तू सोचा कि नाखून काट ली, बड़ा बड़ा होइ गवा बा, कहीं नखुनो काटत है, कतौ त कतौ तोहार तैयारी है जाए के। अगर घर पे बैठे रहो तो कहिहैं कि निकम्मा है, अगर बाहर चले जाओ तो कहिहैं लोफरई करत है। अगर सोचा कि थोड़ा बहुत साबुन लेके अपन मुँह धोइ ले तो कहिहैं हाँ बहुत चिक्कन बनत हो, कहीं तो कहीं तोहार चक्कर जरूर चलत है। और जवाब दे दियो तो रिसियाइ जात हैं, बहुत हैंडसम पैदा कइ दिहे बाटिन हमका। अगर कहीं कह दियो कि आज कतौ न जाब, आज घर ही रहब, तो कहिहैं हाँ निकम्मा लोग के यही कामै है। और कहीं कह दियो कि हम बाहर जात हैं घूमे, तो कहिहैं हाँ हाँ जाओ जाओ, लफंगई करो बाहर। का कहत हो कि हम ऐसे ही हबे की हैं? अरे सही कहत हो। अरे जब घरे वाले मनई हमार इज्जत नाही करत हैं तो बाहर वाले का करिहैं? का कहत हो कि तोहरे पिछवा हम इतना पागल काहे भवा बाटे? अरे ऐस मत कहा फुलगेना। अरे हमरे घरा वाले न अरेंज मैरिज एक नाय 10 ठे करवाए देइहैं। लेकिन हम त ई बात सोच सोच के परेशान हन कि लड़कियन जब होइहैं तो हमरे कहिहैं कि हमरे पापा के लड़की नाही पटाए पाएन। घरे वाले त सोचत हैं कि हम लड़की बाजी करे जात हैं, लेकिन अब के समझावे उनका लोग के कि गली में के कुत्तियो नाही हमका भाव देत है। अरे मैं इतना तकलीफ में हूँ कि मैं तुम्हें बता नहीं सकता कि धोबी का कुत्ता, न घर का न घाट का। का कहत हो? अरे दुनिया मजा लेत है, अरे तू काहे मजा लेत हो हमार? अरे हम ई नाही कहत है कल्लू। अरे हमार तो अब तोहरे ऊपर से नाय, पूरा के पूरा दुनिया के ऊपर से हमार भरोसा उठ गए। अरे हम नाय कहन तोहैं, अरे हमार छोटका भैवा कार्टून देखत है, अरे वही कहे से। अरे सारू कार्टून देखत है? अरे ओका तू गारी काहे देत हो? अरे माने सार के सार न कहब, तब का कहब? दिन भर दिन अन्हरान जात है, दिन भर दिन अन्हरान जात है, देखा शादी बिना, देखा शादी बिना कलुआ दुबरान जात है। देखा शादी बिना लौंडा दुबरान जात है। अरे देखत हो, देखत हो फुलगेना, अबहिन तक खाली घरहिन वाले, देखत हो बहरवो वाले हमार इज्जत नाही करत हैं। का कहत हो कि सबर रखे? अरे कहिए से हमार सबर तो है, नाहीं त कइयो जने कब तक हम मुँह हाथ तोड़ दिए होतन। का कहत हो कि जितना हम तोहें याद करत हैं, उतना हम किताब याद करे होतन तो यूपीएससी टॉप कर दिए होतन। दुनिया हमका ई बात बोले, हमका तनिको तकलीफ नाही होत है, लेकिन तू एह मेर बात बोला तू, हमका बहुत ज्यादा तकलीफ होत है। तू एह मेर बोलत हो, हमार दिल अब टूट गए है, अब हम यूपीएससी टॉप करबे। अगर दिल टूटने से यूपीएससी क्लियर होता, अगर दिल टूटने से यूपीएससी क्लियर होता, तो शहर के सभी आवारे लोग आज ऑफिसर होता। लग रहा है हमारे हाथों के लकीरों में 302 लिखा है, लेकिन मैं यही समझ बूझकर थोड़ा रुक जाता हूँ कि माछी को मारकर फांसी कौन ले। अरे कल्लू बेटवा, अरे चौराहे पर चलबो? अरे ये बुढ़ऊ, बेटवा कहे के हक सिर्फ हमरे बाप का है, तोहार एमन कोनो अधिकार नाही है। अरे हम प्यार से कहेन भैया। जेका प्यार से कहे चाहे, ओता कहते ना यहिन, तू आए है बड़ा प्यार जतावे वाला। हमका तो लागत है, तई होई गवा है एकदम से पागल। कहाँ से आइ गयो यार, कबाब में हड्डी। देखा छेदी काका, हमार ज्यादा भुकभुकी मत चढ़वाओ, नहीं तो भगवान कसम खाकर कहता हूँ, उम्र का लिहाज नहीं करूँगा। अरे अबहिन तक कहाँ करत रहे ए भैया? अब यहाँ से 9 2 11 हो लियो, नहीं तो माँ कसम धुलचट गारे दूंगा। जमाना अगर हमारे ऊपर थूकेगा, मैं इसकी भी परवाह नहीं करूंगा। आखिर तू चौराहे पर चलत हो, हमहू के लिया के अगर चलबो तो का छोट हो जाबो तू? अरे अगर तोहें हम लिहन जाब त कौन बाढ़ के बादर हो जाब? हे भैया, अकेले आयन है, अब अकेले जाके पड़ी। जाइत भैया। क्या बताऊं, ये दुनिया तो जालिमों से भरी पड़ी है। भैया के जाते ही भौजी गली मोहल्ला झाँके लागी, कलुआ के ताके लागी हो। अरे लड़कियन से बढ़िया तो भौजी ही लोग हैं। अरे कम से कम हमका ताकत तो हैं। का कहत हो? रखत बाटे, तोहर मम्मी आवत हइन। अरे जब तू हमसे बात करत हो तब तोहर कहीं मम्मी आइ जइहैं, कहीं तोहर भाई आइ जइहैं, कहीं तोहर बाऊ आइ जइहैं, कहीं तोहर दादी आइ जइहैं। सब हमसे बतियात दइया पे नौटंकी चालू कइ देत हो तू। एक बात जान लियो फुलगेना, आज तू हमसे बतियाओ, आज दिन भर हमसे बतियाओ। एक बात जान लियो, ई हमार आखिरी फोन है। अरे एकरे बाद तू मोबाइल नाही खरीदबो का? अरे ओकर बात नाही है, अरे ई हमार आखिरी फोन है, एकरे बाद तोहरे पास हम फोन नाही करबे। और एक बात और जान लियो, घर वाले हमार चाहे जौने लड़के से शादी कर ले, चाहे गोरी, कारी, अनपढ़, गवार, लूली, लंगड़ी, हम कुछो न बोलब, आँख मून के हम शादी कर लेब। इतना दिन से तू हमका चूरन देत हो, लेकिन आज तक कल्लू कुछो नाही बोलेन। हेलो, इतना अत करबो ना तो जान लियो कि तोहका नरको में जगह नाही मिली। हेलो, हमरे अस लड़का चाउर पिसान दिया अगरबत्ती लेके हेरबो ना तबो न मिलिहैं। हेलो, हमका लागत है नेटवर्कवा नाही है का? ढेर दिन होइ गवा तोहके देखे, वहीं तोहरे घर के बगलिया जौन पुलिया बाटे वहीं पर हम बैठा रहब। गोबर फेंके आओ तो आई जाओ एक बार। हेलो, आवाजिए नाही आवत है। अरे फुलगेना, तोहे खातिर एक बहुत सुंदर हम गिफ्ट खरीद के रखे हैं। सही में कल्लू? हेलो, आवाजिए नाही आवत है तोहार। अरे आवत है कल्लू, तोहार आवाज आवत है। अरे कवन चीज खरीद के रखे हो? हेलो, आवाजिया नाही आवत है तोहार, हमका लगत है नेटवर्किंग समस्या है। वैसे तो उनका तो हमार आवाजिए नाही सुनात रहा, हम गिफ्ट के बात का कइ लिहन, आवाज हमार सुनाए लगा उनका। अरे कल्लू, अगर हमरे लायक कोनो सेवा रही तो जान लियो, हमका याद जरूर कइ लियो। आधी रात सुखे खड़ा रहिहैं। लाओ, 20 रुपया दे दियो हमका। यार, पैसा तो नाही है। अरे तब का कइ देबो हमार सहायता, तोहका बलि चढ़ावे का है? वैसे साला हमार जिंदगी एकदम से नरक है। एक जने के नाव रहन पूजा, कैसे उनसे हम सेटिंग बाजी करेन, हमरे जिंदगी में हवन करा के चली गई। एक जने के नाव रहा ज्योति, हमार जिंदगी अन्हियार कइके चली गई। एक जने के नाव रहा रानी, हमके बनावे के रहा राजा, भिखरिये बनाए के चली गई। एक जने के नाव है फुलगन्ना, हमके रोज पढ़ावत है क ख ग घ अ। कल्लू दोस्त, तोहरे खातिर तो हमार जान हाजिर है। बताओ, कहत हो कि हमार जान हाजिर है, 10 रुपया नाही दे पावत हो। बताओ, क्या जमाना आ गया है, जान सस्ता हो गया है और पैसा महंगा। कैसे कैसे लोग हैं यहाँ पे, बताओ, जान दे सकते हैं लेकिन पैसे नहीं। अरे दोस्त, पैसे की कमी तो हमारे पास हइये नाही है। अरे सिर्फ मौके पर नहीं है। अच्छा, हमरा डायलॉग अब हमहिन के बतावत हो। अरे कहाँ चले दिहे कल्लू तैं? अब हम जाइत है चाँद पे, ये दुनिया रहे के लायक नाही है। अरे भैया कल्लू, इतना गुस्सा नीक नाही है हो।